अरे भइया, बड़ा ठंडी है यार। अरे दादा, अरे इतना तेज ठंडी पड़े का जरूरत रहा यार? वो कमे पड़त है। ऐसा ही तो भइया बिस्तर से निकरे के जियरे नहीं कहत है। ए भइया, तो लैट्रिन बाथरूम कैसे जाए जाई भइया? ए भइया, बड़ा ठंडी है हो। अरे भगवान, ही ठंडी में प्राण खींच लेबो का हो? हैं? अरे भगवान, सुनत हो तो थोड़े कम करो हो। ई मतलब, एसी खोल के भुलाइबो का ठंडिया में यहाँ? का बंद करो, कम होए। उठो चुन्नू पापा, उठो, 8 बज गवा, अबहीं तो सोते रहबो दादा। अरे मोटकी, ते आगे सवेरे सवेरे खपड़ी खाए, हैं? अरे दादा, हम इतना बुरा ठंडी लागत है, तो आगे खपड़ी खाए सवेरे सवेरे। या दुनिया माधो माधो काम करत है, और तू कहत है कि अबहीं ठंडी लागत है, और हम सो जाई एक दिन तो तुम्हें बहुत तकलीफ होत है। हमरे तो ठंडिया लागत है, हमहू तो काम करी थे कि तोहरे खाली ठंडी लागत है। अरे मोटका, तू भैंस से पली है, तुम्हें कौन दिक्कत है? भैंस से चमड़ा है तहार मोट मोट खाला, तोहरे ठंड थोड़े लागी। अब हमार जान तो देखो, पातर दूबर आदमी, ठंड लागत है इतना तेज। हट जाओ, नहीं तो कहूँ उठ पड़े तो मरही लागत, जान लियो। वाह, सुखिया भैया, 10 फुट गन्ना छोले ऐसे करेंगे। अब हलन से लौटा है चाय पिए खातिर, और का नाम है, दो बजे लकड़ियों ले आए वहीं से निकाट कर। अब तू परे परे 8 बजे भर सोवत हो दादा, ई नाई कि कौनो काम करी। सुखिया भैया तुमसे बहुत जबर हैं। ये सुखवा सार जहाँ रही, जहाँ हमें परेशाने करे रही। सार कहूँ आई चुगली लगाई दी, कहूँ कुछ कह दी। अब सार आज कामे के बहाई दी, और इतना तेज ठंडी है, बहुत सार दे दिए, सुबह तो ठंडी ही नहीं लागत जैसे। का है भौजी, ये बनवारी भैया के तबीयत खराब है का? ओढ़े बेढ़े वल्ला है। नहीं भैया, तबीयत नहीं खराब है, इनके ठंडी बहुत लागत है। एक दिन ठंडी का घेर ली और इनके मलिच्छपन घेर ली। अब का बताई भैया, अब तू ही इन्हें समझावो कि कितना ठंडी है और कि नहीं है। अरे भौजी, 8 बज के का बोलते हैं, जगबे नहीं करे, तब से का बोलते हैं हम जौन है 10 बोझ गन्ना और का बोलता है, दुई बोझ लकड़ी लाए गिराए दी हैं, वही बनवारी भैया सोते हैं। हे सुखवा सारे, भाग जा सार ते घर से, भाग जा। सार ते सवेरे सवेरे आए के हमार मूड खराब करे। एक तो उतना तेज ठंडी लागत है दादा, ही महिया ते आए के इसे का बोलते परेशान करे। वो ठीक है तो कहत है, उतना काम के बहाई दी, और तुम्हें ठंडिये लागत है, तू छगड़ी हुआ कि नून के डरी हो जूते निकलबो तैसे गली जाबो। आय, अब तू ही मोटका सवेरे सवेरे टर टर ना करो और चली जाओ, जाओ पानी वानी गरमाओ। जागी था का बोलते उठी तब का बोलते नहाई तुरंत है। पहले उठबो तब जाब हम पानी गरमाए, नहीं तो हम जाब अब ना पानी वानी गरमावे। अब चली जाबे तैसे मुंह मुंह का फिर वाली जाबो। हम जाबे ना करब कि तो उठो ही लागे। हाँ भौजी, जाओ ना, नहीं तो जैसे जाबो जैसे फिर सोए जइहैं। अरे सुखवा सारे, ते हमार प्राण ले लेबे का? ते सारे हमें मार डरबे का, मार डारे में लाग है इस ते? हैं? और जो उठी गन सार, तो बेगर तुहे मारे छोड़ब ना, जान लिहो। अरे भैया, पहले उठो तो हो, पहले न काहे परेशान हो यार, उठो। हे भौजी, हम तो कहित है ना, ना होए तो का बोलते, उठत तो है नहीं। एक बढ़िया उपाय, ले आओ, बासी पानी नहीं रखी हो, ले आओ, वहाँ इनके ऊपर छोड़ दियो। अब देखो जस तनकते भागें। हाँ भैया, बतिया तो तू सही कहा था। लाओ, बसिया पनिया धरे रहन कोहड़वा के थलवा में छोड़े खातिर, लाओ वह उठा ले, इनके ऊपर छोड़ दी। तब बा ये जगिहे ना, ये जगिहे नहीं भैया। अतना काम बिलात है खेते खरियाने, और आज कहन है कि गोहूँ सींचे कहिया भैया, अली जब अबही तक सोते ही हैं, तब कौने जून काम हुए, तू ही बता। और एकदम से नहीं ये कुंभकर्ण के नाना बन गए हैं। का करा जाई, है जुगाड़ है उपाय करा जाई, तब ये जगिहे नहीं, जगिहे उगिहे नहीं। का दोनों जने आपस में यहाँ सलाह बनावत हो? मारे वारे के प्लान है का लागत है हमें? मार डरबे लाग हो? सोवा और मरा एक्के हुवत है भैया, अब जान लियो। अब मरा आदमी का मारा जाई हो? अरे सुखऊ, तू पारा बहुत ज्यादा गरम कर दियो है। अब तू हट जाओ निगाह के सामने से, न जो कहूँ उठ परन तो सार तुहे मार डारब, छोड़ब ना, जान लियो। आज तुहे मार डारे बगैर छोड़ब ना, अगर उठ परन तो, नहीं तो जागे से पहले तू का बोलते हट जाओ निगाह के सामने से। अरे भैया, तू मार डारे के बात करत हो खाली, उठत तो हो नहीं। सार ते हमरे उठे में का बाछा हिस? हम उठी चाहे सोवा रही, तै काहे परेशान है? तै जा अपने घरे अपन काम धाम कर। जानत ना हो भैया, हम्मे कौन परेशानी, जागे चाहे सोवा रहे, लेकिन बात यस है कि का बोलते सोच रहन कि जाग गया तो चला जा साथे चाह पानी पियावा जात, तई साथे बातचीत हुअत, यही मारे हम परेशान हैं, नहीं तो सोवे भला हो मना हो मर जाए, हमसे का मतलब है। सार सुखऊ, यहर ठंडी परेशान करे है, इतना बुरा ठंडी लागत है, वहाँ सार तू खोपड़ी खाए हो। यह मोटका यह टकर टकर ताकत ही नाहीं, कही कि चली कौनो काम करी, नहीं पानी गरमाई ली, जागी जैसे नहाई ली हम पट से ना। मोटका इन्हीं टुकुर टुकुर ही ताकत ही। का कही थे कि हम कहे थे जागो और चलो खेते काम करा जाए, खाए पी लियो, हम खाना ना बनाए रहेन है, और चलो गेहूं सींचे खाए और लाही सींचे खाए। तुहाँ तो खाली सोवे के सिवाय और कुछ काम नहीं नजर आवत है। अब का करी हम तुहाँ? यही लागे उठ परो ना, यही लागे जाके बसिया पनिया उठा ले, तब उठबो, तू नहीं उठबो ना, रुक जा, तोहे मुड़ा छोड़ दी घर, बसिया पनिया, बस तू ऐठा चला जाओ। देख, पानी वानी न लाए, ऐसा है, का बोलते हैं, हाँ, उठी थन हम, पानी वानी न लाए। और काम कर, तेल एक डिब्बा उठाए ले और पानी बटुआ ले, ले चल खेते, तुरंत पट से ना लगाई, गोहूँ में यहाँ सींचा जाए। भैया, 4 दिन से जब से ठंडी बढ़ा है, नहाए ना है भैया। अब जान लियो, वहीं बहुत बासी पानी पड़ेगा ऊपर भाई, तो जान लो शरीर कट जाई। जान लो, उठा पड़ी थे भैया। का कहो, का कहो? पाइप ले लियो, तेल डिब्बा ले ली, हैंडल ले ली, हम कुछ ना लियब। आ उठो चुप्पे, पाइप ले लियो, तेल डिब्बा ले लियो और हैंडल ले लियो, अब हम गोबर लिया चली, वैसे वहीं पाथ दिया भाई। जान पायो कि नहीं? तोहरे बहुत बात आवत है, तो हम चली धई के आई, तो फिर आई गोबर ले जाई, तब पाथी। जब हम कुल कई लियब, तब तू का करे जाबो? हम हैंडलिया ना लगाई पाई? अरे मोटका, जब तू कुल कई लेबो, तब जातिउ ना कुल कई के चली आओ, सींच पाथ आओ आपन, तब काहे हमें परेशान करे हो?